देखे ससुर ननदी। आजमगढ़ में बस गइले सोनार छोटी ननदी, सोनार छोटी ननदी, हमार छोटी ननदी। आजमगढ़ में बस गइले सोनार छोटी ननदी। हमरा के देख मुस्की मारे छोटी ननदी, सोनरवा मुस्की मारे ननदी। गलिया मा खड़ा भई के देखे जेठवा ननदी, गलिया मा खड़ा भई के देखे जेठवा ननदी। आजमगढ़ में बस गइले सोनार छोटी ननदी। या जिज्जी, ये तनिका सुनत ही हो? ए ललकी, तू कहाँ रही रे? या जिज्जी, तनिका कामे से आए हैं, नाही ना करेउ जिज्जी। कहाँ बे रे? गनपत बाई भूत उगलिया आवत है उ, बोलबो तो काओ? ये हमार जिज्जी, तनिका हमें नेबुआ दे देतिउ। हमरा छोटका के पेट झरत बा, पेचिस पकड़े बा, और उल्टी कइन दुइ तीन मरतबा। लागत बा जैसे कारला धइली ही से बाय उन्हें। हाँ? अही रे मोरी मैया, तू जवन जवन बात करता ही हुआ, हमरा आँखी में लगावे नेबुआ नाई बाय बहिनी। अबे तू कहबो दिया के मारा कहत ही न, राम दिया कही तो हमरे यक्को पेड़ नाई बाय नेबुआ काई। ये हमार जिज्जी बड़ा उम्मीद से नहीं आया ना, हमरा ये आवत है एक एक दुई दुई किलो नेबुआ आवत है बाय, लेकिन तो गर्मिया भर लड़कवा हमरे घोर घोर के पी जात है जिज्जी। तैसे इन्ने कैसे कलरा धइली हुआ? अरे चाप के खाइन में कुछ हुआ जरी गचरा, मनिया खाई सहूर नाय है। नाय मोर जिज्जी कुछ नाय खाया है। दुइ तीन दिन होइगा नेउताही में कहूँ नाय गई रही बेचारी। नाय गमवा गमवा गहुआ काटे है, यही से पेटवा झरे लाग बा जिज्जी, मुर्रा जुअत पेटवा झरत है। लागत बा जिज्जी जैसे कि आम गिरत है। ये हमरे त नाय बाय, लेकिन त बुढ़िया के ना बड़ा भयंकर पियड़ लाग बाय नेबुआ के, लेकिन भतारी काटी के दियत नाय ही। या जिज्जी वैसा डर लागत है मांगत भतारी काटी, बोली बोलत है बाकी गड़ा मुर्दा उठ के भाग जाए। तुहरो भला बाई, जाओ बहिनी, कहाँ मांगे के बाई? वहाँ घर पे छोरवा लाग बाई, जाओ यकदम तूरी लावा। ये नाई तब मांगी है, जई है, नाव के नाम के हमने बुआ मांगे आयन ना। सही कहते हो जिज्जी तू, अब तो लगता तुरहिन का परी, तब देखियो जिज्जी के मुँह से सांस ना लिखियो। नाही, अब टोकारी जाके कह के देख लिया बुढ़िया कहिया। ठीक बा जिज्जी, तू कहत ही तो जाब देख लिया बे। आजमगढ़ में बस गइले सोनार छोटी ननदी, हमार छोटी ननदी, हमार छोटी ननदी, देउरा देखा मुसकी मारे हमारी छोटी ननदी। या जिज्जी, या तनिका सुन लिया। हैया परी जाए, छिकताव नाई बैठना, ना जानी कौने सहिती बैठा, ना कोयर चलावै। का बहिनी दखिना, हाँ बतावा, कवन काम बाय? या जी, तनका माठा रख्या का बाव। का करबा हो माठा? या जीजी, बड़का का हमरिया जानत है, पेट बहत है, तुल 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 पेटवा बह जात है, जान नाई पावत हइन बेचारा। ऐसे ना दो तीन चक्कर उल्टी किया है ना, अब पेट बह जात है, अब साड़ी कपड़ा में जात बा, जान नाई पावत है बेचारी। लागत बा जीजी घाम लाग गा बाई वकरिया। हाँ? अब पता नहीं जीजी घाम लाग गा बाई कि कौनो पकड़ लिहिस बाई, जीवन टटका कौनो कह दिया है, लगहर सगहर है का बाई जीजी। हमें तो लागत बा जीजी जैसे लगहरिया है का बाई। ओही रे मोरी मैया, या बहिन तो माठा से रुकी पेटवा में न कई। नाही जीजी, तनी बड़का हमरा कहिन के जा चली जा जीजी खिया, मठवा मथिया वैया तो दई दिए हैं, तनिका बांध दिया थे मठवा पेटवा, जानता नाही है तू, वही में कौनो चूरन मिलाई के खाई है। जीजी बहुत परेशान है के बाई बड़की हमार, ऐसा बैठी रहत जान पाता पनारा बहत बाई पेटवा, तुल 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 जानी ना पाई वो कि टट्टी हुआ कि पानी हुआ। हाँ? अहि रे मोरी मैया, या बहिनी, तब जा कोनो डॉक्टर का देखावा हुआ, ई कौनो उतीरा हुआ तहार सब कई, घर हिंदा उपाय करे लेता है यू। नहीं जीजी, तू हमें एक लोटा मठवा दे दियो, लेके जाई हम खवाई पियाई दी, तनिका तथई थमई, तब तो लेके जाबे ना, तो कहूँ रास्ता बिरास्ता में हुए लागे जीजी, टट्टी उनके जानी नहीं पौती, बताई ना पहिया, तो बड़ा नरक हो जाई हमारे जीव का। या बहिनी, तू से का बताई, हम कल यहाँ सजौआ दे दिहन उनका जनक खिया, उनके यहाँ कथा रहा, त कुलिया सजउआ उठाई के रे हम दइ दियन, हमरे राम दे यक्का बून माथा नाई बाई। हम तो जवनवा भुलाई गयन धरई कइहाँ। अब उनके खिलावन खेल से जामन लेके आने तब जमायन है। आ तनी रुको, त संझौनिया मथ कइ दइ दिया बजे हवा तू है हम। या जिज्जी ना जानी तब तक का हुआ, अब जाब गुजरिया बेचारो के रे। तो जा बहिनी कि तुम उनके खिया चली जाओ, चैतराम खिया। हाँ, उनके मथा जाते बेचता बाटे मथवा। हाँ, जाब ले लियो नहीं खिया। दिया कि ना दिया जिज्जी? तुहरा भला बाई दादा, यही गर्मी में हम आठा, अरे ना देह तो पनिया मिले के दे हम बतारी काटो। तब हम तो कही बा जिज्जी चली जाई। हाँ, चली जाओ बहिनी, चली जाओ। देखा था भैया बहिनी लोगे, ऐसा ही नहीं गर्मी भर नौटंकी इनके सबके लाग रहा था बाई। उनका बताई के वह आई हैं नेबुआ लेके जइहैं, उनका बताई के वह आई हैं माठा लेके जइहैं। कबो कहिए हमरे लड़का के कमजोरी धर लिए बाई, हमें दूध दे दियो। भैया पूरी गर्मी कचवाई दिया था इन्हरे लोग मांगे मांगे कि अरे, अब गर्मी भर तो पेटवा ही झरत है इनके सबके। माठे नेबुआ, माठे नेबुआ डेढ़ लगाए रहत है। कौनो मिली कहीं ना दिहन हम, या चक्कर दे दी। लस्तागा लाग जाई, तो ना दिया तो रिसिया जी काल के दौर। ऐसे बढ़िया साफ मना कर दिया भैया कि नाई बाटे हमरे। अरे एक जनी आवती भैया तो दइउ देते ना हम, गलत कही तो कहो। अबहीं एक जनी गइनी है गवा छोटका का बताई के, औ वही निकल गई ना, इन्हें छोटका बताइन बड़का कहीं लेके कि हमने माठा दे जो बड़का हमारे प्यार छाता को हो, इतना हमें पागल बउरही समझे है। अरे दहिया भर मोट है, बुद्धिया नहीं मोट बाई हमारा। अरे हैया पे जानता भुला गन, गाय हमार खूंटा बांधी रही, यक्का बोन कोया लेके ना जाए पान भैया बहिनी लोग। बेटवा देखो गई नहीं ना, वो चोरावे, माठा चोरावे दो मुझे। जाई तनी हमहू आग बाग लगाई आई, बूढ़ा से नहीं कि गई नहीं नेबुआ तुरावे। तब देखो आगे का हुआ था है। हट, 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 हट। क्या हो जाने नाई है कि भेड़िया कहिया हाँक दिया तनी भर उधरिया से चली जाए। खड़ा भई वे तमाशा देखत है। जहिया बूढ़ा मर जाई है, वहिया छुट्टी भई जाई। यही मौका बाई बतावे कहिया बूढ़ा कहिया। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा। का बहिनी मोटका, कौनो काम रहा का हुआ? अरे ना बड़की अम्मा, कौनो काम रहा तब भई आई। अरे बड़की अम्मा महतारी हुआ, बूढ़ पुरनिया है, वो तब आई का मिल लीत है। आजकल केहू केहू के बोलैया नाई है, आवे जाए तब बतिया छोड़ो। अरे तब तो है बे बहिनी, आई ते ना आई, आई मन कही ते आई। अरे तब तो है बे बच्चा। बड़की अम्मा, ललका दखिनहा आइन हा, तब ललका कहिन कि हमरा छोटका के पेट झरता बा, हमें नेबुआ दे दियो। तब हम कने में टार दिहन बात। ओकरे बादी मइहाँ दखिनहा आइन। कनिया जिज्जी, हमरे बड़का के पेट झरता बा, तुल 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 बहत बाई, तनिका हमें माठा दे दियो। औ तोसे बताई दो बड़की अम्मा, दोनों जनी ओसरे बान्ह बान्ह आइन, त हम कहन बहिनी हुआ हमरे नाई बाटे। औ तू गाँव में केहू खिया ना पाइबो नेबुआ माठा। अही रे माई मैया, ई बहाना बाजी। अरे तब तो छोड़ा बड़की अम्मा, और सुनो, तब दोनों जनी साँठ गाँठ के तोहरे नेबुआ तरे गया है, नेबुआ तूरे तुहार। बतवात रही चुप्पे मैया के कहूँ ना मिले, चला बुढ़िया के हम तूर लाई। तब बड़की अम्मा हमार जरा नाई मान, तनकन जाई बड़की अम्मा से बताई दियाई। अब गर्मिया भर में बड़की अम्मा तहने नेबुआ तो वरवाई दे हैं। अरे 4 महीना गर्मी हुआ त है, रोजे कलरई पकड़े रही इनके सबके, रोजे पेटवाई बही, तब वह मरिया तहर जी कह दे हैं नेबुआ। सही कहे बहिनी, अब बहिना जाए तो बहिनी का दोनों का भतारी काटो, कहिया बताई थे दादा। मेरी मरी का यकिया नेबुआ हम रखायन बाई, चिरई कौवा सियनी। अरे चिरई कौवा खाए ना तो स्वार्थ है बाई, ना तो भतारी काटी खाए ना तो हमें कौने स्वार्थ जाई। हाँ बड़की अम्मा, तो हम क्या जाई बताए है बड़की अम्मा से अनी। अब हम जाते हैं कोयर चलावे तो हमें रहाइश ना आई भा बड़की अम्मा, हम केहू का बिलाव ना आई दिया था पाई तहाई। नहीं, नहीं, क्यों बहिनी बता दियो, जाई तो बहन, अब बहिना ही जाई तो है। ले आओ रे जना सिनिया, हंसीवा ले आओ, नथिया ले आओ, तब चलिए उनके बताई भतारी काटो के हम। ठीक बा बड़की अम्मा, देखा बड़की अम्मा, मुँह से ना निकालो, ना तो हमारे कता फई जाई कि मटकही ने गई नहीं लड़ाया है ना। अरे नाही बहिनी। हाँ ठीक है बड़की अम्मा, तू जाओ, हम जाइत बाई अब कोयर चलावे। करे दखिनही, आज तो मजा आ जाई नेबुआ रस घुअरी घुअरी के पिए मइहाँ, आज तो पूरा दिन पिया जाई। सही कहे जीजी, पिया के बहाना तो गर्मी में निकल रहा था है। गर्मी भर बढ़िया माठा पिया पाओ, पिया के बहाना, आ नेबुआ बढ़िया पाओ, गर्मी भर बढ़िया रहता बा जीजी, हमें तो गर्मियाँ नीक लागता है। तब हम गएन कहन कि हमरे झटका का पेट झरत बाय, अब हमें नेबुआ दइ दियो। तब मतलब मटकी बताए दिहे कि जा उनके बूढ़ा के रम लाग बाय त हियाँ आयन। जा मोरी जीजी, हम कहन हमरे बड़का का पेट झरत बाय, हमें माठा दइ दियो, आ तू हमें बताए दिया है यो। ओही रे मोरी मैया, कहूँ मटकी दादा सक ना जाए कि बहाना मारत हैं दोनों मिली। अब का होई जीजी? का होई का, जल्दी से नहीं तूरी के ले चला बोरवा भरी के, वहीं पे छोरवा रख दिया जाए। कुछ जाने जइहैं, जब हिया रखवा जइहैं तो घर में तो हेरिहैं हमरे सबके। सही कही जीजी, आओ 10-15 डौड़ काट लियाई, तब बैठ के तब तूरा जाए नेबुआ वही लागे। हाँ, लेकिन तो जल्दी करो, कहूँ बुढ़िया आवत बाई रखावे, कहूँ पकड़ लियाई, त गौवा भरे में गंधुआ दियाई हमरे दोनों मिली कहिया। पियाटे बहाना आवत हिन मांगे नेबुआ और माठा। तब जीजी सही तो कहबई करी तू। ये भतरा काटव कलूटा फारव। अरे नेबुआ निपाटिया बहाया डाटी रंडा फारव नहीं काई। ये जीजी, हमार कनवा बाजत बा कि तू कहिया बुढ़िया का वजह से नहीं पाता है। उधर कलूटी भतारी काटी नहीं का, उधर हमारा नेबुआ तोड़ा पैसे रंडा फारव तो ये राड़ा चंडा चढ़ा है, हैं? मन नेबुआ भर मन निपाटिया बहाया डालता है। अरे मोर मैया, बड़की अम्मा आई गई ने दखिनाही। बड़की अम्मा आई ना गई, खोसा दिया थी मुँह में बड़की रहा बड़की अम्मा तोहरे सबके। अब हवा मजा कस गई।